बप्पा। बप्पा, ओ बप्पा। हम बोल। बप्पा, ओ बप्पा। का रे? करौना नहीं लेके जाए का है? लेके जाए का है। का तो सवेरे। सवेर होए दियो। का तू सवेरे के चक्कर में आहो? अतनी जुनिया जइहो? हाँ बप्पा, अतनी जुनिया फुर्सत पाए रहा, अब केरउवो तोहार बच जाई। का रे? केरउवा कैसे बच जाई? हाँ बप्पा। अतनी जुनिया तोहका फ्री के लेके बनवारी काका के लड़का जात हैं, तो हम उनके सथवे चले जाई, तो केरउवो बच जाई। बात तो पुतऊ सही कहेउ है। बस बप्पा, हम लेकिन अब अतनी जुनिया तो केरउवा मिलबे न करी, रात ज्यादा होइ गया है, अब सुबेरे में ठीक। बस बप्पा, हम जान गएन तू काहे खातिर कहा चाहत हो। का रे? का जान गयो? यही बप्पा। का जान गयो रे? अगले दिन जात है करवा। यही बप्पा कि हम जान गए कि तू गठरी दीन चाहत हो और करवा। हाँ, वो तो दीने जात है। तो ओहके चिंता ना करो, ओहका हम पहलवे खरीद के रख दिहल है। तो का का खरीदे रखे हो? तो देखी तो। बप्पा हो, या देख लियो, हम ले आयन है गठरी, इमान देख लियो का का लायन है। या करवा लायन है, या देखो लाई लायन है 5 किलो और चूरा 5 किलो, और या देखो 20 किलो गेहूं ले आयन है। देख लियो या। वाह। या निकाल निकाल देख लियो। हम तो तुका तो हम पागल समझल रहा, सरियारी के निकले हो। तो का बप्पा, हम लोग समझदार है ये हम। ठीक है बप्पा, हमका जाए दियो, नहीं तो ज्यादा देर हुई जाए। जाओ। कुछ देर बाद, कुछ देर। वाह। जाओ, जाओ। जाओ। आराम से जाओ, देख भाल के जाओ। अब पहुँचो तो फोन करवाए दियो। जाओ। ठीक, अब हम सोवे जाए। पल्ला बंद के दियो बहरे से। बाय बाय। और कोई एक इंडिया फिर से हम सोवे जाए। जाओ, जाओ, जाओ। करो, करो, रुको।